चाहिए। तोहार नंबर चाहिए? नंबर चाहिए। परेशान ना होवा, हम पानी भोजन सब कई के निकला है। पेपर की तैयारी चल रही है ना। अच्छा, ठीक है। ठीक है, चले फिर। हाँ, हाँ, जा, जा। चले हो फिर बाबा। हाँ, ठीक, ठीक। जा, खुश रहा, जा पढ़ा, जा। जा सब कुछ। तू तो दिक्कत ना लेका, अब हम जब तक जियत ही तब तक इनका सबको पढ़ावा। और ठीक। पढ़ लिख ले, ये जान ले कि पढ़ाई लिखाई बहुत महत्व है। ये जान ले कि जीवन में पढ़ाई लिखाई बहुत आसान है। अगर जीवन में जे पढ़ ली, जान ले कि सब कुछ कइ ली। और अगर समय निकल गया तो फिर पढ़ाई फिर नहीं कर सकते। और अगर पढ़ाई करे का है तो ईमानदारी से पढ़ा। अब पढ़ लेबे तो पढ़ाई के जे मजा ले लेबा उहे जानत है। या हमरे सबके जमाना में रांड ले तख्ती बक्सा जाई, और जो नाटे इतनी जाला दूर दूर से आलेख बोले वही टाइप से, और वैसे लिखी और अच्छो गलती हो ना, जौन मास्टर रहत रहे कि कुछ काई बात नहीं। तो कहाँ बात नहीं, ये जान ले दो जनी हमरे पढ़त यहाँ, एकदम जान ले मारे यहाँ ढंग से पढ़त यहाँ। जाता? हाँ दादा, जाते। अच्छा ठीक है, सुना, पढ़ाई इतना अच्छा से करा ना कि लागे कि हाँ, कि फलाने के नातिन पढ़त यहाँ की हो। हाँ बाबा, वैसे ही पढ़ाई कर रही हूँ मैं। हाँ, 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 बस। बाकी कौनो चीज की दिक्कत हो तो हमका तुरंत कहा। हाँ। बाबा, मैं कह रही थी खाना वाना खा लेना था बाबा। हाँ, हाँ, खाना तो खा ले, हमका का दिक्कत है। और आज हम लोगों को लेट हो जाएगा थोड़ा सा। अच्छा। क्योंकि वो एक्स्ट्रा क्लास है ना, इसलिए। और पेपर होने वाला है तो इसलिए थोड़ा सा लेट हो जाएगा। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, कौनो बात है, सुना, घरे से जावा करा झट से, जैसे छुट्टी हो तुरंत आवा करा घरे आए। हाँ, ठीक है। क्यों तो फालतू बात नहीं ना, फालतू केहू से कौनो काम। आए, पढ़ाई देखा नातिन अगर कइ लू, जान लू, संसार में सब चीज जीत लू। दादा, इस बार मैं फर्स्ट आऊंगी तो साइकिल दिला देना, जाने आने में बहुत दिक्कत होती है। हाँ बाबा, हमको भी चाहिए साइकिल। अच्छा ठीक है, सुना, साइकिल सबको मिल जाए, एक एक मिल जाए दोनों जने का। हाँ, हाँ। पढ़ाई निकारा आपकी पाठक बताई। हाँ, हाँ। और आज गांव में सबसे ज्यादा यहाँ नाम रोशन होए के चाहिए कि उनके नातिन का पढ़ाई करती हैं। हाँ, ठीक है बाबा जी। कल पैसा भी दे देना बाबा, वो क्या बोलते हैं, पेपर की तैयारी चल रही है ना। अच्छा, ठीक है। ठीक है, चले फिर। हाँ, हाँ, जा, जा। चले हो फिर बाबा। हाँ, ठीक, ठीक। जा, खुश रहा, जा पढ़ा, जा। जा, सबको एकदम पढ़ा, कौनो चीज की दिक्कत ना है ना। पढ़ावत लिखावत है। जान ले, दोनों नातिन में पढ़ ले ना, अच्छी नौकरी पा गया भगवान की दुआ से, बस इतना जान ले आए, अरमान आए कि पढ़ाई दी, अब नातिन की जैसा पालब। या दो जने यहाँ इनका निपटा दे, दो जने नातिया, इनका निपटा दे, बियाह शादी कई दे, ये कौनो दिक्कत नहीं, दो नातिन बची हैं, इनका सबका जो ना बढ़िया से पढ़ाई लिखाई के पानी ले ली। सब लाइन से लगाए देबे, हमका चलो देखी दादा आए हैं ना, या दो जने यहाँ पियासा हुई है। भाई पढ़े लिखे, लेकिन भाई भगवान नहीं दे नौकरी पाटर, का करे, लेकिन तब लाइन से लागा, का दिक्कत आए हमका? हमका कौनो चीज नहीं, भगवान के दुआ से हमका सब 12,000 आए, कौनो दिक्कत ना। आ गया बाबू? हाँ, हाँ। कतौ चला गया का? हाँ, गए उनके यहाँ जो नाटे, तो कहे लागेन कि ये चला गए उनके ये तेराई रहन, कलिया। हाँ। वही कहें जो नाटे, दादा जो नाटे चला आया, हम कहे ठीक है भाई, कहें लड़कियों के लिए, हम कहे लड़कियाँ नहीं है, हम भाई आ गया बस। पानी पी ले बाबू, फिर पियासा होबे, अब तो बहुत धूपियो लागत है। अच्छा, अच्छा। ये वाला देसी गुड़ा नारन का? देसी बात ले आ रहे। अच्छा, हुआ आटा है। हाँ, ये खाई, पानी पी ली, बात खत्म आया। अब तो गर्मी रच पड़े लागा। हाँ, इसे मंगाए है, कहे उसका गुड़ा खवाई, पनिया पिए थे, नहीं पियोबो ना करब। का बना? बना है खाना बाबू। अच्छा। हाँ, खाना बनाए, यही कहे कि लखत रही हुआ है कि हम कहे आए हम कतौ से धूप ही साथ है, पानी उनी दाई पी लेत, फिर खाना उनी जारी। कहत रहे बाबू पनिया पी लेते, कुछ बतलोइया रहे। हाँ, चला ठीक है, बतला जो रहे भाई, पानी जब उनके यहाँ गए पी के आवत है। कहत रहे बड़कई बिट्टी कतहूँ अब देखा जाता है, कतहूँ बार ओर हेरे के हाँ। हाँ, वो तो है यार, दुल्हन हम ही कहत है कि रच के जो अटे पढ़ाइया पार कर ले, पढ़ ले तो जो अटे लाइन लेन सो जाए। और भाई पढ़त लिखत यहाँ, भाई इन्हें सब झंझट पड़ जाइए। और बाकी कौनो बात नहीं, अपने घर में देखा दू जने के बियाह करे, कौनो वह नहीं तड़ाके जरूरत पड़ी, रिश्ता अपने आप आइए। हाँ, ये समय के हिसाब से बाबू, ये सुने सुने कुल डर लागत रहा था, काहे कि कतहूँ नहीं घर दुआर ठीक ठाक। हाँ, वो तो आइए है ना ही, मिल जाइए, कौनो के बात नहीं ना। पहले पढ़ लिख ले दुलहिन, नहीं जैसे दुइ जने यार नहीं पढ़ पाए ना ये चक्कर में। हाँ, पढ़त ना पाएन। हम कहे चला बियाहवा कइ दी, पढ़त हाँ, पढ़त हाँ, वचोर देन, सारी रुपया गए। एक तो हमरे ये डर लागत, कुल आवत जात यहाँ, अब जमाना के हिसाब से बाबू ज्यादा दिन ना रोके के, हाँ। हाँ, वो तो है, ये आए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कैसे न राम गुण गाई, प्रभु के गुण गाई, अभी मोरी बाली उमरिया। कैसे न राम गुण गाई। सब प्रभु के आशीर्वाद है, उन्हीं के आशीर्वाद से सब दुनिया चलती है, सब शंभू कृपा है। चलिए जजमान किहाँ देखी, सब प्रभु की माया है। सुबेरे से निकला है तो खाए भरे देवे करिहैं। अरे यार, नहीं दादा घर आगे पड़त है, जेकरे दोनों नतिवा बियाहवा कराए रहे। चली मिला, चली, बहुत प्रेमी मनई यहाँ, बहुत अच्छा मनई यहाँ। ये जान ले दुलहिन कि कौनो के बात नाहीं न होई, ये सब। नारायण, नारायण, नारायण। अरे, अरे, अरे महाराज, आवा। अरे, आशीर्वाद, आशीर्वाद भगवान बनाए रहे। कुर्सिया लावा। बैठा। और दादाजी, आप बढ़िया हैं? हाँ, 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 हाँ महाराज, बढ़िया है। पतोहियन ठीक हैं? हाँ, हाँ, सब बढ़िया है। और कुशल मंगल है ना घर में? सब एकदम महाराज, आपके दुआ सब एकदम कुशल मंगल है। अरे हमार नहीं, सब नारायण की कृपा है। हाँ, हाँ, हाँ। आप सब इतना प्रेमी आदमी यहाँ, इतना सज्जन आदमी यहाँ, भगवान तो आप भंडार कबो न खाली करी। बस महाराज, ये जान ला कृपा हो या दू जनी यहाँ एकदम जान ला कि दादाजी, सब कुशल मंगल है ना? हाँ, हाँ, सब एकदम जान ला कि। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये सब नारायण कृपा के भंडार आपके हमेशा भरा रहे। कम से कम आप सब इतना सज्जन आदमी है, दुआरे केहू आवत है, पहले आप पानी दाना कुशल क्षेम पूछत है। अरे बस। बस ऐसे जात रहे है, हम कहे दादाजी होइहैं, मिले चली। नहीं, ये आपके कृपा आटे, आपके वो आटे कि बस अवैया तो नाही, लेकिन खींचिन लाइन प्रेम आपके। बस महाराज, जान ला आ गया दर्शन होइए, जान ला धन्य होइए हम। तुहिन के लखत रहे गुरुजी, तुहिन के लखत रहे हैं, ऐसे कहे का कि कतौ लड़किया उड़के बतावा। लड़किया? हाँ। लड़किया तो ढेर हैं, सदिया कहिए का कोनो बेटी बन के? अब महाराज, वो हम सोचत रहे, नतिनिये पढ़त यहाँ, एक जनी 12 में, एक जनी 11 में हो। हाँ। हम कहे तो चिपकर जाती तो। कई बे साल, 2 साल तो हेर तो लागत है गुरुजी। देखा लड़का कऊ ठे है, हाँ। एक ठे फूलपुर में है। अच्छा, अच्छा। बहुत लड़की अच्छा है, एमबीए करे यहाँ, पढ़त लिखत है आगे। अच्छा। अब एक ठे जानत हो शेखपुर में है। अच्छा, अच्छा। वो जानत हो बीकॉम करे है। अच्छा। अब एक ठे जानत हो यहाँ है रामपुर में, हाँ। इंजीनियरिंग करे है। अच्छा। अच्छा, हेरत कैसे है? पुलिस हेरत है कि सरकारी नौकरी हेरत है? मतलब कैसे लड़का तो आप सबको चाहिए? महाराज देखा, हमारा का मतलब ये है कि भाई वैसा परिवार मिल जाए कि भाई मनई के मनई समझे, और ज्यादा हमका आयु पाई नहीं, तो नहीं सोचत रहे कि नौकरी पाटा वाला मिल जाते तो ठीक रहा। ठीक है भाई। ऐसे अपने घर की होत के बिटिया जहाँ रहे, सुखे में रहे। भाई बिल्कुल देखा, नीके तो हेरे है, दू ठे करे है कि नहीं? हाँ, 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 भाई, नीक हेर के दे, चाहे जहाँ से होबू, एक लोटा पानी, तोहार घर दुआर सब देखिहैं, समाचे वाली हम हेरे है। हाँ, गुरुजी, बहुत अच्छा घर तो हमारा चलता है। हाँ, 8-10 ठी है, हाँ। तो चला देखवाए दीन जाए, वही में देख लिया, जैसे भी रहा है, आपन उनसे देख लिया कौन अच्छा लागे। भाई घर दुआर देख लिया, खेत बारी देख लिया, पढ़ब लिखब देख लिया, सब चीज अपने आँखी से देख लिया। अब एक चीज और है, जब चलबे तो उनका हाव स्वभाव पता चल जाए। ये कहत है महाराज, अब वो नतिनिये गए पढ़े, यही में तो आन चालू है, ये मुझे तो हो ही जाती है अगर पास, तो फिर ओकरे बाद बतलावा जाए। अरे ठीक हो, वहाँ पे जाना सुकवा बूढ़ा है। हाँ, हाँ, अब बस ये सुकवा उदय हो जाए, हाँ। एकरे बाद लगनिया उठ गया, वही लगनिया में चल के देखे। बस, बस, बस महाराज, बस वह चाहत है ये। महाराज, उहे कहत रहे कि अबे बतिये चलाए देत है आपके लगा, तो जैसे चलौतो समय लागत है, हेरतो ढूंढत समय लागत है। अरे का हेरे क्या है जजमान, 10 गाँव गवतरी खुदे करत है, हम 10 घरे आवत जात है, सबके हमका स्वभाव पता है कि आदमी कैसे है, कि आदमी कैसे नहीं ना। लड़का बहुत है, चला उहे फूलपुर वाला, अच्छा। पहले उहे देखा जाए। बस चला महाराज। ठीक है महाराज, ठीक है, ठीक ठाक लड़का हमका चाही, घर दुआर अच्छा चाही, लेन देन जौन ना करबे। अरे देखा, समय के हिसाब से दिन जात है। देखा, लेन देन वो बहुत न मंगिहैं, यह बिना जान तो वो सब दहेज विरोधी हैं। अच्छा। उनका लड़की अच्छी चाही, जौन तोहरे नतनी में कौनो कमी है यो नहीं ना। नहीं भाई, और देखा, उनका पढ़े लिखे। एक चीज और है, देखा भाई, लड़का पढ़े लिखे बा, शहर में रहत है। अच्छा। उनका पढ़ी लिखी लड़की चाहे जौन शहर में रह ले, अब है गाँव देहात के लइया कह देबे, 4 दिन बाद उहे किचाहिन होए, उ समझबे न करे कुछ। हाँ, काज दुलहिन, लावा, लावा, महाराज के दे, कुछ जलपान करावा। नहीं, जलपान उलपान न करब, बस तोहार हाल चाल, मतलब, कुशल क्षेम पूछे चला आए हैं। अच्छा। जानता है, हम आपके लिए जब आइत है मुँह, तो बिना आपसे मिले जाबो नहीं करी। हाँ, हाँ। परेशान ना होवा, हम पानी भोजन सब कई के निकला ही, बस जात रहे नहीं, दादा के प्रेम आ, तोहार सबे की प्रेम आ, तोहे दुआरे खींच लाइस ममता हमका। बस, बस, बस। मिल लीन, सबका हाल जान लिए ही। तो ऐसा कर दादा, ये सुकवा उदय होए ना, हाँ। जब लगनिया उठे, तो उहे में चला आप। अच्छा, ठीक है महाराज। और हम आदेश करें? हाँ, हाँ। नारायण, नारायण। नारायण। नारायण जजमान। बस, बस। ये जान ला महाराज आए, ये जान ला धन्य होइए और कुछ ना कहा। ठीक, ठीक, नारायण। हाँ, हाँ। दुलहिन, का बना? बनत है खाना बाबू। चला। बाबू, चला फिर खाना खाए। हाँ, हाँ, आवा दुलहिन, आवा। लावा, ई मड़ई लावा। चला। बैल हमर गजरा में, खेला खेला लाली बाली गजरा में। अरे फूल बा छिटाइल हमर गजरा। अरे, जेका इंतजार रहा ना, मिल गया। चलते हैं, कुछ देर इंतजार करी थी, जइहें ते ही रस्तवा की। दीदी, आपकी क्लास कैसी थी? क्लास ठीक थी, बट क्या बोलते हैं, आज मैं बहुत थक गई हूँ पूरा। ठीक से चलो, इधर से आओ। फूल बा छिटाइल हमर गजरा से, खेला खेला लाली बाली गजरा। क्या प्रॉब्लम है? कुछ नहीं, बस ऐसे। तो हटिए, जाने दीजिए, जाने दीजिए, हटिए। पहले अपन नंबर दे दे, जा। किसका नंबर चाहिए, दादाजी का कि पापा का, मम्मी का? अरे उतना पीछे जिन जा, अपन दे बस। चलिए हटिए, जाने दीजिए। कहा थे नंबर दे दे तबे जा दे। बहन पकड़ो तो। नंबर चाहिए? और क्या? किसका नंबर चाहिए? तहार नंबर चाहिए। नंबर चाहिए? छोड़, छोड़ दे बाप रे। नंबर छोड़ दे, छोड़ दे। चल। खाली नंबर मांगे है ना, मारे लागे। आज के बाद हम कबो ई रास्ता के ना आउब। देखो, दादा से ना मम्मी से किसी से बताना नहीं घर में, ठीक है? ठीक है दीदी। ये लोग लुच्चे आदमी हैं, हम लोग खुद ही काफी हैं इनके लिए। हाँ दीदी, ठीक है, नहीं बताऊंगी। हाँ, बना तो रहा न ढंग के। काले आई, अब कोनो दिक्कत नाहीं ना, आराम करबै। जौन आटे, ये तो कहे उनका जौन आटे, तो लाइके दइ देन हमका एक गोड़ारा पहिने बिना। चलत चलत गोड़ हाथ पिराए लगा, जात उतारे के पड़ा। अरे राम हो, हाँ। दादा। हाँ। क्या कर रहे हो? अरे, आ गया कहाँ पर? अरे राम हो। बस। आ गया। खाना वाना खाए कि सो ही रहे हो? नहीं, खाना खाए के अबे हम कहे दवा खाए? हाँ, हाँ, दवा खाए ली। हम कह रहे आराम कर ली। हाँ, अंदर सोना चाहिए, बाहर सो रहे हो, जो देखेगा। अरे कुछ नहीं, और जौन अटे बढ़िया सब पढ़ाई होता है ना? हाँ। चला ठीक आटे जौन अटे, और जा, जा खाना खा ले, जा, जा, जा घर में जा। वैसे भी थक गई हूँ आज। हाँ, हाँ, जा, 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 जा खाना खा। ठीक। जा, जा। भाई पढ़त यहाँ, ये जान ले कि भगवान नहीं सबके बढ़िया लाइन से लगाए दे। ऐसे भी बिटिया ना आई नहीं स्कूल से। क्या कर रही मम्मी? का करी बिटिया, खाना वाना हम तो खाए, बहुत ऐसे गोड़ो, बहुत ऐसे पिरात रहन हमारे। दवा क्यों नहीं खाती हो? दवाई कहे का खाई, ऐसे बिटिया के दवाई खाए खाए तो और नुकसान करता दीदी, इतना दवा रहता है फिर भी खाती नहीं है, दवा ले लेती है, मम्मी खाती नहीं है दवा। चला ठीक है, हम ठिकाई जाब, हम ऐसे ठेल ढकेले चलत रहब, जा तू सबको खाना खाए ले, हाथ धोई लू, पहले खाना फिर खाई लू। तो आवत कुछ बात करे के है। अच्छा ठीक है मम्मी। जाए से जरूरी बात है क्या? हाँ, जरूरी है बिटिया। चलो ठीक। ऐसे का करी, बड़कई से ज्यादा छोटकई भारी हो देखात चली जाती है। अब इनका तो हमको जिए लागा है कि हम कतो पाई बार तो ठीक ठाक करी, तो पछाई मार देती है। गोड़ हाथ ऐसे पिरात रहत है कि बिटिया के शादी कई दे तो कैसे हम कर पाओ। खा ले गया? हाँ मम्मी, खा ली खाना। चलो ठीक है बिटिया। का तो बिटिया एक लड़का देखे रहे हैं। कौन सा लड़का मम्मी, मैं समझी नहीं। सदिये करे के हाँ, अब तो हमरा मुड़वा पा दोनों जनी बोझ देखाती है ना हो, इतनी भारी चली जाती हैं बाढ़त, तो उनके आगे पछाई मारी जाती है। क्या मम्मी फालतू बात कर रही हो? अभी शादी वादी करने की उम्र है मेरी क्या? अरे बिटिया, जमाना के हिसाब से का करबू, सुने सुने कुल ढेर लागा। देखा हे, वो गौना महा सुनू हो तो। मम्मी देखो, मेरा बहुत सपना है, मैं पढ़ लिख के इंजीनियर बनना चाहती हूँ, तब मैं शादी करूंगी, ठीक है? अभी मैं शादी वादी नहीं करूंगी। ठीक बिटिया, ते जौन कहती है ठीक है, लेकिन हमार तो जियरा डेरात रहत, रतिया दिना में ऐसे चुरत रहित कि एक आध जनी के पार कर पाइत। आप तो मेरे अरमानों पे पानी फेर दोगी। नाही, पानी ना फेरे बिटिया, जौन जे माई बाप सोचत अपने लड़के बरे अच्छा सोचत है। आपको पता है, शादी ब्याह के बाद कोई अपनी बहू को पढ़ाता लिखाता है क्या? मम्मी, फालतू बात मत किया करो, उससे पूछो। हाँ मम्मी, दीदी सही बोल रही हैं। हम दोनों जने सही समझत है बिटिया, लेकिन हम समैया के हिसाब से बहुत डेरात रहित भैया। हाँ, तो दीदी का जो सपना है उसको पूरा हो जाने दीजिए ना। बहुत अरमानों से पढ़ने जाती हूँ मम्मी, दिन रात मैं एक कर रही हूँ पढ़ने के लिए। हम जानत है बिटिया, जानत है दोनों जनी के दर्द है, लेकिन यह है कि हमार तो ऐसे जियरा रात दिन चुरत रहत, जात हू स्कूलवा से आवत हू, जब भी आ ना रहत हू, तब भी जियरा ऐसे चुरत रहत। हम लोग बहुत अच्छे से पढ़ने जाते हैं, रात दिन में जग जग के अपना काम पूरा कर रहे हैं ताकि मैं कुछ बन जाऊँ, तुम तो शादी करने पे लगी हो। का करी बिटिया, हमार ऐसे ना माई यही ना। तुम मुझे भगाना चाहती हो, ये बात मैं दादाजी से करती हूँ। दादाजी से का कहबू बिटिया, हमारो तो ऐसे चिंता लागी है, दादाजी के चिंता लागी है, कैसे पार कर पाई। दीजिए ना, दीदी का जो सपना है पूरा हो जाने दीजिए, आप तो उनके पीछे ही पड़ गई हैं। का बताई, उनका कहे तो रोवत ही हैं, अब पढ़ाई के धुन खाए हैं कि हमार पूरा सपना ना होए देती है। हमहू महतारी है बिटिया, हमहू पिरात है। हाँ मम्मी, वो सब ठीक है, लेकिन देखिए दीदी भी तो रोने लगी। हाँ, रोवत लगी, लेकिन ये सोचत है अपने जितबे ऐसे देखत है समय के हिसाब से का होता है, का ना होता है, मतलब भरोसा ना रहता है। हाँ मम्मी, हम लोग देखो ठीक से पढ़ाई भी कर रहे हैं, ना किसी से बातचीत कर रहे हैं, ना कुछ भी, हम लोग अपने जाते हैं, अपने आते हैं। हम ठीक है, लेकिन ये है कहत रहे कि महाराज जौन लड़कियो देखाए हैं, घर दुआर, खेत बारी, लड़किया भी बहुत अच्छा है। कहा तू बिटिया तोहरे कह दी का? अरे मम्मी, हमको क्यों घसीट रही हैं बीच में? मैं तो दीदी से छोटी हूँ ना, वो बड़ी हैं। दीदी से बड़ी लागत है, लागत है जैसे दोनों जन एकदम समौरिन ते हैं। हाँ, तो मेरी हाइट बड़ी है ना। का भा बिटिया, हम तो कहत रहे रिश्तो छूटत ना तो अच्छा रहा ना, बड़ा अच्छा रिश्ता है। नहीं, हमको भी फौजी बनना है कि? सबको पढ़ाइए पढ़ाइए, हमार तो ऐसे रतिये दिने जियरा चुरत है, ऐसे सुने सुने हमरे डर लागत है। हाँ, तो हर लड़की एक जैसी नहीं होती है, ठीक है ना? तोहार सबके बताउब तो हमका ठीक है, लेकिन हमार बतउबो तो ओका सबका ना ठीक है। हाँ, वो तो सबकी सोच है वैसी। लोग नहीं गंदे होते हैं, उनकी सोच गंदी होती है, ठीक है ना मम्मी? चलो ठीक है, जब सबनी ना करबू तो हम का करी? हाँ। दादा चलते ही हम बताउब, दादा से हम कहे कि हाँ, मैं खुद ही जा रही हूँ दादा से बताने। सबनी झटक पिटक के चली जाती हैं, इतना अच्छा रिश्ता रहा ना, कहा तू सबनी ना करबू तो हम करबे। तो चली, समझा है बेकार है इनका सब जनी के यहाँ। हमार बताए, हमार समझाए कुछ सुनते नहीं ना, चलते बाबू से कहबे। हाँ, खा ले तो फिर जो अटे पूछ ली, ताकि ई काहे के ना होए कि जो अटे हमार फिकर नहीं ना, और सबके फिकर करब, कोनो भी बात ना है ना। का बा? खाना खाओ? अच्छा बन रहा है कि नहीं? हाँ? आप मुझे घर से भगाना चाहते हैं क्या? के यहाँ कहता है? के यहाँ कहता है भगाओ? के यहाँ भगाए? आप और मम्मी, और कौन? नहीं, ऐसी बात नहीं ना। का बिगड़ी का? अभी मेरी कोई उम्र है क्या शादी ब्याह करने की? वो तो है ये यार नाती, लेकिन दरअसल बात नहीं तो ओकर कौनो बात नहीं। का ये मर्जी बियाह होए कि अब पहले जमाना में अपन जमाना छोड़ा था ये कि जब मर्जी तब हम बियाह कर देबी नहीं। हम वहाँ इतनी मेहनत से पढ़ने जाते हैं, आप लोग यहाँ शादी ब्याह की बात करते रहते हैं। नहीं, ओकर बात नहीं ना, देखा वो जमाना नहीं ना। अबे तू पढ़ाई चाहता है तो पढ़ा, जरूर हो, सपना पूर करा, हम पढ़ाउब तोका। मेरा सपना इंजीनियर बनने का है दादा। हाँ, तू पढ़ा, हम सपना पूर करब। मैं अभी शादी करना नहीं चाहती हूँ। चला ठीक है, रोवा गावा जिन, तू आराम से पढ़ा, केउ कुछ ना करे, ठीक है? कौनो दिक्कत ना है ना। ना दिक्कत ना लेका, तू पढ़ा लिखा, अपन सपना पूर करा, कौनो दिक्कत ना है ना, हम पढ़ाउब। पेपर सर पे आ गया है। की है? बाबा। हाँ। बेटी। का बा? बैठा। वो मम्मी ना, हाँ, दीदी को बोल रही थी शादी के लिए, तो मैं बोल दी, तो बोल रही है तुम्हारा ही करा दूं शादी। हाँ, हम लोग बोझ हैं, हम लोग को घर से भगाओ। बोझ हो गए हैं बाबा। नहीं, नहीं, के आ कहा था, वो यही पागल जो ना टकाती हैं, कुछ नहीं। हम लोग अभी पढ़ना चाहते हैं, हमको फौजी बनना है और दीदी को इंजीनियर। हाँ तो ठीक है, तू सब देखा ढंग से तू सब पढ़ाई करा, पढ़ाउब हम आखिरी सांस तक का जब तक जिया पढ़ाउब, जा। हम लोगों की कभी शिकायत आई है क्या स्कूल से? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। और गाँव देश से कभी आई है क्या? नहीं, नहीं, कुछ नहीं। तो फिर शादी की इतनी जल्दी क्यों है आपको? नहीं, नहीं, पढ़ाई जो करा, पढ़ाई बहुत बड़ी चीज है, पढ़ाई करा, अपने पैर पे खड़ा हुआ, हम आज तक काम पढ़ाउब, दिक्कत जिन ल्या तू सब। तो चली देखी। क्यों जल्दी है? बाबू के लगा बैठी हैं दोनों, ऐसे गुस्साई गए हैं, काल से खनवा पिनवा छोड़ दे हैं। का बा दुलहिन, का बा इनका सबका रिसिवाय दू काहे के? का बा बाबू, हमार कहा सुनो कुछ चलता ही ना, ना का करी, का बताई? का बा? वो जो लड़िकवा कहत रहा, महाराज बताए यहाँ। फिर लड़िकवा, फिर वो बतिया चलाए, दोनों जने ऐसे छौछिया भागी, खनवा पिनवा ना खाती हैं। अरे, अब उ नाही राय दे, जानती है दुलहिन, कौनो बात नहीं ना, सब पढ़े चाहती हैं तो पढ़े दिया का है, अपने पैर पे खड़ी होइ दिया। ये तो यार दू जने का उठा, परदेस निकरियन, उनसे दू जने से कौनो मतलब है ना, ना अब। आप लेके चले गए हैं। हाँ, वो तो आइए है। पापा, जानता है बाबू, इनके सबके पापा कमाइए तो अब बहुत कम जनात है बाबू, अब का करी है, सोचत रहे अपने जितबे कई दी। नहीं तो सुना, देखा दुलहिन, तू तो का दिक्कत ना लेका, अब हम जब तक जियत है तब तक इनका सबका पढ़ावा, और ठीक है, तो भाई एक बात कम कमाई है, कौनो बात नहीं, पढ़ाई में पैसा लगाओ, जा, जब तक इनका इच्छा ना कहे तब तक का बियाह शादी ना होए, जा, जा अपने पैर पे खड़ा दे हो, देना बिहान मौका नहीं, एक एक लड़कियां आ के कहत नहीं, माँ बियाह कर दे, जब सब कहत नहीं हम पढ़ब, तो पढ़ाई दिया, कुछ कराई दिया इनका सबका। चल, उहे रिश्तवा कहे ठीक ठाक अरे, रिश्ता बहुत मम्मी, जब हम लोग अपने हाथ पैर से खड़े हो जाएंगे, बहुत रिश्ते आएंगे, क्यों नहीं समझते हैं आप? अच्छे अच्छे घर से आएंगे। सुना, जा, जा, तू सब जा पढ़ा, जा, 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 जा पढ़ा। जा, अब जब मन कहा पढ़ू लिखू। आती दुलहिन को, लड़कियां हैं, कुछ जिन बोला, अगर ये पढ़त यहाँ सही, पढ़ाई दे, अपने पैर पर खड़ी हो जाइए, तो कुछ जो रटे, खुदे शादी बियाह वाले के मार एकदम लाइन लाग रहे, ठीक है? चल बाबू, ये कहत रहे कि अब तोहरे भरोसा है, अब यही है। हाँ, ठीक है, जा, जा। हाँ, जा, कौनो बात ना। जाए तै तो छोटी छोटी बाती का चोर हटे। रहा जब तक हम जिए तै डरा जी, जहाँ कहबू तहाँ पढ़ाउब, अपन सपना पूर करा। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, उदी कलाकार भैया, आपको अपने भैया वीडियो में, अपने चैनल भैया बहुत बहुत स्वागत करते हैं। अब भैया यही वीडियो बनावे का हमारा मकसद ये है भैया कि जे भी बेटी बहिन लड़कियां जे भी पढ़े चाहत हो, अपन सपना पूर करे चाहे, तो हाथ जोड़ के निवेदन है भैया, पढ़ावे के कोशिश करे भैया, क्योंकि पढ़ावे के बहुत ज्यादा, पढ़ाई बहुत बड़ा महत्व है। और बाकी कुछ ना भैया, ये वीडियो भैया हमारा बनावे के ये मकसद है भैया कि एक संदेश है आप लोग के लिए। और भैया ये वीडियो को जितना ज्यादा हो सके भैया शेयर करा, और वीडियो अगर पसंद आवा ये पढ़ाई वाला वीडियो भैया स्कूल वाला, तो आप लोग भैया चैनल के सब्सक्राइब करा, और भैया प्यारा प्यारा कमेंट करा कहाँ से आप लोग देखा था। आए, चलाओ भाई, समय ना है इनके पास। जय हिंद।